राजा भाई से नाई मिलेन, बड़े दिन होइ गए, कहाँ रहत? यहीं बैठा रहत है खरइहे, चली देखी का बात है। का हो, कहाँ घूमत हो? अरे वह राजा भाई, आपसे हम मिल नाहीं पाए थे, तो काहे ऐसे गुमसुदा बैठा रहत हो? बड़ा टेंशन रहत है। कौन टेंशन है, बतउते हमहू भाई। नाहीं बता सकी तो, कोनो बात है भाई। अरे अपने यार दोस्त का नाहीं बतइबो तब केका तीसरे के बतइबो? अरे बतावे लायक नाहीं भाई, तो बताई देते हैं यार। ऐसन कौन बात है भाई कि बतावे लायक नाहीं है? है कुछ है, बाद में बताई। हमें भाई देखो बताई दियो, नाहीं तो आज से दोस्ती हमार तोहार खतम हो जाई। फैमिली मैटर है दोस्त, लेकिन तू दोस्त हो तो तुम्हें बताई देते हैं, लेकिन केहू बतायो ना भाई। हाँ बताओ, के जाने हमरे लायक रही तो कुछ बड़ा बेइज्जती के काम हो जाए, केहू बताए ना भाई। हाँ बताओ भाई। भाई सदिया के हमरे 4 साल होइ गवा है। एक ठो लड़के नाहीं होते हैं, एको लड़के नाहीं होते हैं यार, बहुत कोशिश करेन भाई। हम ऐसा हो गया कि लड़के नाहीं होते हैं यार। बस इतना हमार दोस्त हो तो ही इतना से बात खत्ती इतना परेशान हो। तो बताओ का करी भाई? हम कहा होवाई दी। अरे यार, कौन दोस्त हो तू, इतना बात पर जड़ दी हो। अरे बे, ते अपने भाभी कैसे कहा थे यार, ये कुल कहा जाता है, कहे वाला चीज हुए? अरे भाई, तू समझे नाहीं। काव नाहीं समझे? हम कहेन तू हमार दोस्त हो, तो बताई दी मर्दे, तो भाभी के बारे में गलत सोचे लागे हो मर्दे। अरे भैया, हम उ नाहीं कहे रहे, तू समझ नाहीं पायो हमार कहे के मतलब है। बताओ, काव कह हम तुहें बताई थे, तोहरे लड़के रही हैं। हाँ। आओ कनो हम बताई भाई, का बात है। ठीक है? ठीक, ठीक। हाँ, ई प्लान सक्सेसफुल हो जाई। ना वहाँ डॉक्टर के काम लागी, ना केहू। ओके? अच्छा। चली सारे को ठंडी वंडी बहुत है और चली कहूँ देखी आग वाग बरत हो तो ताप वाप ली। ए भैया, ए, ए। हाँ, का बरे? हमहू चलबै। कहाँ? आग तापे। आग तापे? हाँ। ना ले जा, जा, ठंडी वंडी बहुत है, जा बैठ घर में। आग तापे जाते तो चलब। ना ले जाबे, जाब। हे पप्पा, ये ना ले जाते। अरे हामिद बेटा, काहे नहीं ले जात हो? रेहानो के लिए जाओ। अच्छा, चलो पप्पा, कहा तब ले चले, ना तो ना ले जाते हैं। चलो यार, वो कमवा शुरू करो, लड़का पैदा करे वाला यार। वो कमवा यहीं से शुरू हुई, यही पैरवा से बनी लड़का। पैरवा से कैसे बनी मर्दे? जतना हम कही थे वतना करो, हमार दिमाग देखो। अरे पैरवा से तू कैसे बनेबो मर्दे? तू खाली हमार दिमाग देखो, दिमाग। अब्बे देखो लड़को हम बना के तुम्हें खट से वो 8 साल के लड़का तैयार करके दिया, पढ़ा लिखा। चलो वो हम देख ली थोड़ी। हाँ, तो हाँ, यह पैरवा लियो। अब यका रुक जाओ, हम बनाई थे लड़का, देखा करे। ई ना समझो कि लड़का नहीं बनी, बनी। एकर भइल बा बियाह, उ त मजा मारी है, हई जाड़ा में राड़ू हवा। चल सारे, चल, वे कौड़ा बरत है, चल ताप। कहन तो सकी लुम्बान के संगरी ना रहो, ना चल, तो चला है, तो चल। सारे नहीं कहते हम चूतिया बनावत है, लड़का ऐसा बनत है। ऐसे नाहीं बनत है, तू समझी नाहीं पायो कनोम जोन बताए रहन गुरमारी जड़ दियत हो जब होत है, जब तब जड़ दियत हो। सुसुर पुसुर, उसुर पुसुर करे होते। राजा भैया तू गलत करत हो, तोहरे अच्छा के लिए हम काम करित है कि तोहरे लड़के हो जाए, तोहरे अच्छा, ठीक है, वो चल कर, चल कर। सुनो, ये हम का करत रहन? उही आमिर का एक ठो भाई है। हाँ, हाँ। बहुत पढ़े लिखे में होशियार, एक नंबर है। हाँ। अब का करे जाबो गोद वोद लिए, अब वस तो हुई नहीं, कुदरत के देन है, भगवान के लीला। हाँ, तो वही चोरावे का आइडिया है। कैसे चोरावा जाए यार? हम बताई थे, इंस्टाग्राम देखते हो, इंस्टाग्राम का देखो तो इतना बड़ा चैनल तोहार इंस्टाग्राम पर राजा ऑफिशियल। हाँ, हाँ। तो वहाँ देखत होबो कैसे कुल गायब करा। हाँ यार, ऐसे धक्का धक्का वाला यार। हमरे रियल करा जाई। अच्छा, चलो देखा जाए तो यार, चलो, हाँ, बहुत। देखो राजा भाई, जान लियो हामिद अली के भाई ये रेहान हुए। हाँ। या का ऐसे उठायो, पकड़े, ऐसे लेके बाहर आयो। फिर आओ, ऐसे, ऐसे, फिर ऐसे पकड़ो, फिर ऐसे ले जाओ, फिर ऐसे पकड़ो, फिर ऐसे ले जाओ। हाँ यार, ये प्रैक्टिसिया कर लिया जाए तो मजा आ जाए चोरावत में ना। अरे तो हाँ, हाँ करबो कि तुहें चोरावे के तू करबो, ई प्रैक्टिस किया। सुनो, प्रैक्टिस जब हो तक तू प्रैक्टिस करो, हाँ। हम जाइत है। हम कई बहन प्रैक्टिस। होइ गया प्रैक्टिस? होइ गया, चोराई। ठीक, अब चोरावे चले। चलो। डन? डन। लेकिन भाई, जब होइ जाई कमवा, हाँ। तो हमरे चैनल पर प्रमोशन कइ दियो भैया, वीडियो बनाई। तोहर कइ दियो यार, यहाँ सबका वीडियो बनाए थे, तोहर नहीं बनाए। हाँ भैया, ठीक है। ए, रेहनवा कहाँ गया यार? यार, रेहनवा, ये तो अभी बैठा रहा यार। हाँ यार, कहाँ गए? कौनो लइ तो नहीं गए। वो कहाँ?